ये लड़के आज अभी आए नहीं, देखें कितना टाइम हो गया, टाइम ज़्यादा हो रहा है। पता नहीं ये लोग क्या कर रहे हैं, कभी ये बदमाश लड़के टाइम से नहीं आते हैं। चलो देखते हैं हम ब्लैक बोर्ड पर ही क्या है। नहीं आएंगे तो अलग पढ़ाने भी जाना है, कोचिंग चले जाएंगे। और ये टाइम से आते भी नहीं बदमाश, किसी किसी दिन टाइम से आएंगे और किसी दिन जब इच्छा तब आएंगे। मम्मी पापा जब इनके आएंगे तब वो कहते हैं कि लो, हमारे बच्चों को तुमने पढ़ाया भी नहीं। अब ऐसे पढ़ाई होती है? चलो, चलो। चंगू। हाँ? लौट चलो। हक। चलो, दुइ रोज का स्कूल नाहीं गयो है, सबे हमहू नाहीं गए। कहा कीन जी? काहे? हाँ, बताओ, हमरे तो नाहीं समझ में आवत है, पढ़ के का कीन जी? ज्ञान मिली कहीं नहीं। पता नहीं कतरा मिली ज्ञान, अतरा झोरा भरे वैसे लादे हाथ पिरात है। कहत रहे पहिले के मनई ना कि पढ़ोगे लिखोगे बनोगे खराब। अच्छा। और खेलोगे कूदोगे बनोगे नवाब। चलो लौट चला जाए। अरे चला, वहाँ दुइ रोज होइगा गयो नहीं है, मारे जइहो, हमहू मार खवइहो तू। बप्पा कहिन ना चले जाओ आज। तो वह मरिहैं मास्टर? मारी बहुत, एक दिन हमें मारिस रहा। तो आज दुइ जने हम समझ ले जाए, काट लीन जाए। मास्टरवा का? हाँ। तो हमार बात मानो, लौट चलो। तू चले चलो चुपचाप। नहीं, हमहू मार खवइहो, अपना तो मारन जइहो। तो वही जानत हो का बताई ना कि ना अइबे हम। मास्टर कहिन? हमरे के फोन किहिन ना। मोबाइलिया कहाँ? मोबाइलिया घर है। बप्पा तुका कब मोबाइल लेके दीन? हमका अबहीं तक लेके नहीं दीन, तुका लेके दे दीन? तू ना जान पइहो, तू, हम जान गए कि तू बकलोले हो बिल्कुल। हाँ, तू अब चले चलो, नहीं अब हमार तोहार होइ जी झगड़ा। का करिहो तू हमार? का करबे? हाँ। बप्पा कहिन ना, तनिको उल्टा सीध बोले, मार दिहो। हमका? हाँ। तुसे हम बड़ा हन, पहले सोचो, कुछ दिमाग लगाओ। तो बड़ा हो तो कहते हम का करी? तो कि तो चलो पढ़े। तो हमार कुछ कहा मानो। का? हमार कहा मानो, लौट चलो। नहीं, तो अस करो, शर्त रख लियो। शर्त रखो कि तो मास्टर होइहैं अगर, हाँ, तो हम मारब तुहैं। तू हम्मे मरिहो? हाँ। हाँ, तू हम्मे मरिहो? हाँ, मारब। हाँ? हाँ। मुँह देखा अपन मरिहैं, यह मैं इनसे देख लो कितना हम बड़ा हन भैया, मरिहैं हमका। शर्त आए बताइत है। अच्छा, हम हाँ। वैसे मारे अब बताओ। ना होइहैं तो तू हमें मारो। तू बताओ तो मास्टर कहिन कि ना अइबे। कौन मारबे बताओ? भाई, हाँ। ऐसे लिहा रहे हो हाथ। हाँ। भाई। ऐसे मार दियो। ऐसे? तू हमका मार दियो? तू चलो। शर्त याद रखियो। चंगू हो। हाँ। तो हमार बात मानो और लौट चलो। काहे? मास्टर है नहीं। मास्टर होइहैं कसम न जाओ कि तो पहले तू जाओ चेक करके आओ। नहीं, तू जाओ। अच्छा, तू बड़े होशियार, हम जैसे जाई तैसे तू निकल जाओ। हम जाने तो तुहार हाल। तो हमार भाई हन, तू ही छोड़ चले जाओ। तू बहुत सर यारी का भैया, ऐसा करो, तू जाओ पहले देख के आओ। जाओ। नहीं। काहे? तू जाओ। जब कही तो चले जाओ, देखियो, तू बड़े भाई आओ, तू देखियो, और सही सही बताइयो, कोई झूठ थोड़े बताओ तो। वो देखो, वो। का देखो? वो देखो, कोई देखात नहीं है हमका। तुम्हें देखात है? सुना करो। मास्टर है तो हुआ, तू का देखे गयो रहा? हम जाना कोनो पुतला आए बैठा है। हाँ, बहुत नीक भैया, आओ तू हमरे है नहीं। तू हुआ गयो है पुतला देखा है? देखो ना, वो देखो कोई पुतला बने, कोई बैठा है, ऐसा लगा। पुतला? वो जो खेतवा में लगावा जाते का, ऊड़, ऊड़। अतरा नीक जींस के पैंट और बुशर्ट पहरे तुहे नहीं देखा? तो आजकल सभे पुतलो जींस पैंट पहिराए रहत है। हुआँ देखो नहीं, जब जाओ कोनो दुकान उकान पर जहाँ कपड़ा उपड़ा बिकान करत है तहाँ। हाँ, हाँ। हाँ, और हम जानी थे मास्टर नाई आए हैं, मास्टर नाई आए हैं। अच्छा, ना आया है, ना आया है, ऊड़ ना आए। हैं, वह मास्टर है हुए। चलो फिर नहीं विश्वास है तो चलो। मंगू, आ गए? अभी तक कहाँ थे? कितना टाइम हो रहा है? कुछ टाइम का पता है? चलो आओ फिर बैठो, मास्क वास्क लगा लेते हैं, कोरोना फैला ही है। वो देखो, मास्टर आए कि नहीं आए हैं, देखो। अब हम मारा। ये कर क्या रहे हो? ये क्या कर रहे हो? हम मारा। ये क्या कर रहे हो? हम मारा। अरे, ये क्या कर रहे हो तुम लोग? मारा हम, कहीं हम के कहा कि मास्टर ना आए हुइहैं, तो कहिन कि ना, हम कहा आए हुइहैं। मास्टर जी झूठ बोलत है। ये झगड़ा घर पे नहीं निपटा पाते हो तुम लोग? अपना झगड़ा बंद करो। अच्छा, ये बताओ, तुम लोगों का मार्क्स कहाँ गया? चंगुआ, हैं? ये मास्क का है? वह जौन मुँह प लगावा जात है। अच्छा, जान गए हम, जान गए। हमरे हियाँ है दू ठो। बप्पा लाया? हाँ। चलो, लगाए के आवा जाए पट से। चलो, लगाओ। सही बताओ, रखे हो? हाँ, हाँ, सही। वो पहलवा लागत नहीं रहा। मास्टर साहब, हम मास्क लगाए आई। जाकर जल्दी से लगा कर आओ। चल, बंगवा लगाए आई। चलो चंगू, चलो। चलो। हाँ, चलो। मास्टर ये क्या लगा करके आया था? कितनी जोर से नालायक। ये मास्क है कि जो बैलों को लगाया जाता था वो? चंगुआ, हाँ? ये मास्टरवा तोरा रिसियात है, मास्क न हुए। मास्क हवे तो आए हमरे हिसाब से। हाँ? हाँ। हम बतावत रहेन कि तू पढ़े न चलो, लेकिन तोहरे जाति हम हियाँ आवे परा कराई के झाड़ फनूस सुने के परत है, तोहरे जाति खाई। तोहिन कहत रहे। बताई, मास्क लगाया हो, कहत ही मास्क वही न हुए। हैं? वो देखत है, देखत है, बहुत रिसियाने है, देख लियो। तुम दोनों क्या कानाफूसी कर रहे हो? सोर गधे नालायक, ऐसे नहीं जाओगे, तुमको कुछ देना पड़ेगा अब यहाँ। चंगो भाग। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो लाइक, शेयर और कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और आगे की वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।